हे भगवान, ये देश के का होई? नेहरू मर गएन, महात्मा गांधी मर गएन, मनमोहन सिंह निपुर गएन, हमरो तबीयत खराब है रहन। अरे बड़के पप्पा, जय राम। जय राम, जय राम, आओ बैठ। आ हा हा हा, कुर्सी पे बैठे पे तो अलगे फील होत है। हाँ, बैठ जा। घरे तो मचियो व मोरो नहीं नसीब होत है, दूसरे घरे कुर्सी मिल जात, मालूम पड़त जैसे प्रधानमंत्री बन गए। का बड़के पप्पा, हमेशा यार ताना मारत रहत हो? और नहीं देखा, दखिनैया गेहूं बेच के लिए रही एक ठो कुर्सी, हाँ, तू ओका चढ़ के निपोर दियो। अरे यार, हम निपोरे नहीं, वही पे चढ़ के बल्ब लगावत रहे, अब टूट गए तो का करी? हाँ, फेरी वाला इतना सस्ता बेचा था तो हमार कौन गलती? वैसे छोड़, बहुत दिन बाद ऐसे कैसे बहुरे हो? हम यही पूछत रहो, हाँ, कि आजकल आईएएस, पीसीएस, नीच के एग्जाम आवत बा। नीच नहीं बे, नीट बोला थी। हाँ, हाँ, तो हमहू एक परीक्षा देवे जाए वाला रहे, तो ओमे कितबिया में लिखा बा कि भारत के लोग, किस राज्य के लोग क्या क्या ज्यादा खाते हैं और उत्तर प्रदेश के लोग सबसे ज्यादा का खाते हैं। दूसरे के हिस्सा, समझे? अपने उत्तर प्रदेश, बिहार में दूसरे के जमीन, दूसरे के हिस्सा पूरा सबसे ज्यादा खाते और सबसे ज्यादा कसम खाते। बड़के पप्पा, ये तोहार निजी समस्या है, हाँ, सामान्य ज्ञान के हिसाब से बताओ यार। देख भैया, सामाजिक समस्या है, पर सरकार जो है लिखित नहीं मानत बाटे। उ कैसे? लिखित में तो बा कि सबसे ज्यादा कोर्ट कचहरी लगावे के चक्कर में दुइये राज्य बा भारत में, यूपी और बिहार, जौन सबसे ज्यादा केस है दूसरे के मेड़ काटे में, दूसरे के खेत जोते में, दूसरे के घर कब्जा करे में, समझो? हाँ, दूसरे के हिस्सा खाए में। अरे यार बड़के पप्पा, भोजन में पूछत है, भोजन में। भोजन में सबसे ज्यादा तो यूपी वाले मैला खाते। अरे का बात करता है, मार करवइया है का? हाँ, और नहीं तो का। शाम भवा, मनइन के हाल बा, मेहरारू और लड़कन के सब्जी रहे या न रहे, लेकिन आपन जुगाड़ मुर्गा आ दारू के जरूर कर लेते हैं। अरे यार, तू आपन निजी समस्या मत बताओ, सामान्य ज्ञान के बारे में बताओ, कौन सा राज्य खाने में का खात है? अच्छा, अच्छा, भारत देश के सभी राजकीय भोजन क्या है, ऐसा प्रश्न पूछ। अरे यार, कब से यही पूछत ही। अरे तो सुन भैया कल्लू, भारत एक ऐसा देश है जहाँ हर कुछ किलोमीटर पर संस्कृति, भाषा, खान पान बदल जाता है। यहाँ के भोजन में मसालों, स्थानीय फसलों, जलवायु का गहरा प्रभाव देखने को मिलता है। भारत के प्रमुख राज्यों और वहाँ के प्रसिद्ध व्यंजनों का पूरा विवरण दे रहा हूँ, ध्यान से सुनना, नहीं तो लाते न लाते जूते जूता मारूंगा। अरे यार बड़के पप्पा, जैसे प्रोफेसर हा, हाँ, ऐसे बतावत हा। हाँ तो भैया फिर उहे बन के बतावे के पड़ी, सुने के तो सुन। सुनाओ। अपने उत्तर भारत में खान पीन के मुख्य रूप है गेहूं, शुद्ध देसी घी, मक्खन, कढ़ी, मसालादार, हाँ, और पंजाब में मक्का का रोटी, सरसों का साग, छोला भटूरा, दाल मखनी, अमृतसरी कुलचा, ठंडी लस्सी, समझो? हाँ, और उत्तर प्रदेश में, हाँ, टुंडे कबाब, मुंडहवा नवाब। फिर करे बदतमीजी बे। अच्छा, नहीं, नहीं, बैठ जा, बैठ जा। टुंडे कबाब, मतलब मुर्गा, मुर्गा। अच्छा, अच्छा। और कचौड़ी, सब्जी, बेड़मी, पूड़ी, पराठा, पेठा आगरा के, बाटी चोखा, ये पूर्वी यूपी के है। और राजस्थान में दाल बाटी चूरमा, गट्टे की सब्जी, लाल मांस और प्याज की कचौड़ी खाया जाता है सबसे ज़्यादा। और सुन, जम्मू कश्मीर में रोगान जोश, यखनी पुलाव, दम आलू और यहाँ की खास चाय कहवा। और बिहार में लिट्टी चोखा, सत्तू शरबत, खाजा मिठाई और मालपुआ। बस, ई तो बतउबे न, बिहार में मनई सबसे ज्यादा तो मछरी, मुर्गा, बोकरा, हियाँ तक जब कुछ नाहीं मिला तो गदहा कुकुरो खाई जात है। ए, दिमाग मत खराब कर, जनरल नॉलेज वाला बात बतावत है, तोर निजी संबंध नहीं। अच्छा, अच्छा, जनरल ही वाला बतावा। अब तोका ले चलते हैं पश्चिम भारत में, लेकिन अबे हम नहाए नहीं है, कपड़ो नहीं हमरे पास। हाँ, तो पश्चिम भारत में कैसे चलबे? अबे चूतिया, पश्चिम भारत के खान पान बतावे चलते, समझे कि नहीं? अच्छा, अच्छा, बताओ, बताओ, ऐसे बोले के रहन ना। यहाँ का भोजन में खट्टा, मीठा, तीखा सभी स्वादों का बेहतरीन संतुलन मिलता है। जैसे महाराष्ट्र में वड़ा पाव, मिसल पाव, पूरण पोली, पाव भाजी, श्रीखंड, कोकण, हाँ, और मालवानी फिश कढ़ी सबसे ज्यादा महाराष्ट्र में मछली खाया जाता है। और सुन गुजरात के, गुजरात में ढोकला, खंडवी, थेफला, जलेबी, फाफड़ा और गुजराती थाली, जेहमें लगभग हर सब्जी होत, ओका कहते हैं उंधियू, बासुंदी, हाँ, घारी, जलेबी देसी घी में बना रहत है, समझो। बहुत बहुत प्रकार की मिठाई है, जैसे खोवा, फिश करी राइस, बिंदुली, अरे बहुत है। अच्छा अच्छा, आगे? अब चला दक्षिण भारत में लेके चलत ही तोहका। अरे यार, कितने बार कह के भाई नहाए नहीं है, कपड़ा नहीं सूख बा, हम उहाँ कैसे जाबे? ट्रेन के भाड़ो ओड़ा नहीं बा भाई, एक हाथ मारब ना गिर जाबे झौंडिया के। वहाँ ले चलते ही मतलब तोहार मन जाए, शरीर नहीं। अच्छा अच्छा, सुनो, तमिलनाडु में इडली, डोसा, सांभर, वड़ा, पोंगल, यही वहाँ का मशहूर है। और फिल्टर कॉफी। केरल में पुट्टू, कंटाला करी, अयम्पम, अरे यार, ये सब केला से बना सब्जी है सब। और आंध्र प्रदेश में है, तेलंगाना में हैदराबादी बिरयानी, मिर्ची का सालन, गोंगूरा चटनी। अभी तोहरे समझे में ना आई, हुआँ के भाषा में बोलत ही। हाँ, ओको छोड़ो, जाने दो। कर्नाटक में है बिसी बेले भात, मसालेदार दाल चावल, मैसूर पाक, मिठाई, नीर डोसा। और उत्तर पूर्व दिशा में आइ जा तो मछली मुख्य भोजन है, समझो। हाँ, पश्चिम बंगाल में जैसे आए मझेल झोल, मछली तरी, हुआँ तोका मछलिए मिली अन्य प्रकार के। हाँ, और मध्य प्रदेश में पोहा जलेबी इंदौर का सबसे प्रसिद्ध चीज है। भुट्टा का पीस, दाल बफेला, मावा बाटी। छत्तीसगढ़ में चीला चावल के आटे का बनता है, फरा, हाँ, मुथिया। नागालैंड में बम्बू शूट मिलेगा। कुत्ता का मांस सबसे ज्यादा खाते हैं नागालैंड के लोग, समझो। सिक्किम और अरुणाचल में मोमोज, समझो। आसाम में खार, डेंगा, उड़ीसा में पंगला भात। अरे बड़के पापा, इतना सब तोहरे से याद कैसे रहत है? ए, आजकल गूगल कइले सब पता चल जात है। का कइले? कुकुर कइले, कुकुर आजकल सब बतावत है। कहत ही आज मंगलवार न हो न, तो उठ के तोहका हम इतना इतना कूटित, इतना कूटित, कुछ पूछो न। अरे बड़के पापा, एक ठे तोहार सनेस रहन यार, भूल गए। कुछ खवावा पियावा तो बताई। सनेस कैसे रहन, केकर रहन, पहले बताओ, वो हिसाब से बताई थे। पुरबाहा के रहन। अरे वाह, चल फिर चैते की दुकान पे समोसा खियाई थे। बड़की माई को लियाए चली। कहाँ बे? उहे के पुरबाहा खिया आज पूजा है, कहे रहन जाए के बड़के बाबू बड़की अम्मा के बोल दो, हमरे यहाँ पूजा में सम्मिलित होए। पूजा के कार्यक्रम में सत्यनारायण भगवान के कथा है, ओमे भाग लें। अरे बाप रे, अरे बाप रे, पागल होइ गया है बड़के पापा, भागो। अरे, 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 कहाँ गवा, कहाँ गवा? ये तो छूमंतर होइ गया, मिस्टर इंडिया होइ गया।